अबे, का भा बा तोका, हमरे बेटवा के बर्बाद करे के कहानी है ताई। कौन बोलता बुढ़ऊ? वाले, सबके बेहन लग जात बा, हमार कब लागी? अरे गर्मी मारे से परेशान कर, सबके लग जात बाटे, हमार कब लागे, हमरे कुछ समझ ना आवत है। जेकर करे के बाटे, लगाए लेत बा, कनी कब लागे हमार, हमरे कुछ समझ ना आवत है। बाबू, हम बैठा हुए हैं। हमार बैग ये कहाँ बाटे? अच्छा, ये। आया भाई, भौंकत हो, जब भौंके के रहा तब भौंकबे नहीं करू। अब हम जाते हैं ड्यूटी। बात तो बाटे, लेकिन एक बात के ध्यान रख ले, हाँ। का है बात, बताओ। आजकल के जमाना बहुत खराब है, और ज्यादा ना केहू देखा जिन, सिर्फ हमहिन के देखा करा। का बताई हम तोहका जवन आटे कहा, तू तो हरदम होए शंकाते रहत हो जवन आटे। अब का करी हम, डगर में है, कतौ रस्तो देखत कि न जाए, न जाए, आँख बंद कर जाए, डगरिया हम कैसे देखब? हाँ, हम सहेज दे। अब बेटवा सामने न लखे, तो कहाँ लखे? अब का कहूँ गिर पड़ई, दुलहिन तू तो। बाबू, तू जानत नहीं यहाँ, आजकल के जुग जमाना इतना खराब चलता है, यही खातिर इनका समझावत ही। सही कहत हो दुलहिन, पहिले बछवा रहत रहे ना, जब छरकी लगी रहत रही ना, तो काबू रहत रहे ना। भले है तू दुलहिन, इनका अपन देखता रेख कर करो, ठीक है। अच्छा, ई बताओ बेटवा, बेहनिया कब लागी? बेरनिया तू सुबह जवन अटे कहा, बेरनिया उचरबे, ओकर सब कुछ करब, मनई सनई गिने रहा, एकर बाद जवन पैसा लागे तवन हम तो बाटे, मनई सब तैयार करा, एक दिन में जवन अटे कुल लगाओ। अच्छा, अच्छा बेटवा। हाँ। ठीक है, जा बेटवा तू। हाँ, लेट जात होता। है। जा, अरे, जा। एकर ध्यान दिहे काम, अपन एकर बेरा से हम चरवाए, हम जात हई। ठीक है, ठीक है बेटवा, जा। चली, अब हमहू घरे काम धाम कइ लेई, का है, वही मनई खेते में जाएंगे, पानी दाना नहीं करावे पड़ी। अरे सही कहत हऊ दुलहिन, पानी दाना जब एक तू ही नहीं हो तो के और करे? चले रहे हियाँ बैठे ही, जाए रहे खेत बाड़ी देख जाई, ध्यान बेहनो लगावे के है। घाम इतना तगड़ भवा बाटे, भगवान रखे बरस देते, लग जात हमरो। घर हमार इतना गंधात, आज चार ठी मनई आई है तो का कहीं, चली साफ कर दे, बहार उहार दे। अबहीं एक जने उनहु आवत नहीं, मैं बुढ़ऊ आ जाइए तो कहीं घर एकदम गंधात है, साफ कर दे। आ दीदी, का होला? अरे बहिनी, कैसे यहाँ बैठे बैठे? और भले हो? यही तो बतलाई के रुक जा। तनी गंधात है। हमारा तो हुआ अच्छे बैठा तो कुछ बात है। अरे बहिनी, बहार ले, बहुत गंधात है, माँ बुढ़ौना है, बहुत चिल्लात है। अरे बहार हुआ, वहाँ बैठा। हाँ, रुक जाइए, ऐसे लगा धीरे से। आ, यहाँ। आवा बैठा, कुछ कहा क्या पेट में रहा ना? हाँ, हाँ, बतावा का हुआ? बैठा तो आई। अरे ठीक है, खड़ी नहीं, तू बैठी रह। आओ बैठा, अपने खिया बैठ के। कैसे यहाँ? सब ठीक है, सब कैसे हैं? सब ठीक है बहिनी, आपन बताओ, तोहरे होन कैसे यहाँ? ठीक है, नलका का बेहन ओहन लागत बा? हाँ बुढ़ऊ, कहत रहेन बहिनी, बेहन उचरत या है, मनई लगावे कहत रहेन, धनवा लग जाते तो ठीक रहत है। हमहू छुट्टी मिल जाते। और बताओ बहिनी, तब कैसे चलू इधर के रास्ता? तोहरे उन बाटन तो नहीं पहले? नहीं, हमरे उनका हाँ ड्यूटी है। एक ही बात कही तो का बुरा ना लागे? अरे कहा बहिनी, का कहतिया जौन बुरा लागे? ना, ना बुरा लागे, कहा। एक बात तोहरे बारे में कहा कही तो का बुरा ना लागे? नहीं, ना बुरा लागे, बतावा का हुआ, बताऊ। सुने ही गाँव बहुत हल्ला मचाता है और तोहरे बाहर के उस चक्कर चलता है तोरन से। के कहत रहन बहिनी? ये सुने हैं, ना विश्वास है, हमरे बिट्टी से पूछे। हाँ, हम देखे, अपन घूमे ना, उनका देखे कि लड़की के लिए घूमत रहे ना। अय्या बहिनी, हम जानते ही ना रहे। ई नदीगाड़ा ऐसे निकर जाए। बतावा, हमरे में का कमी है? इतनी निक सुंदर ही, तबे बहिनी हमका देखबे नाय करतई, और दूसरन के देखत है, तबे आजकल कुछ ज्यादा उड़त है, जानत हू। तू बहिनी अगर बताए न होतू ना, तो हम कुछ जान न पाए। केहू तोहसे कहबो ना करतई। सही कह दिया है। जाना का बता दिया बे, सही समय बाटे। का कहत न, अब ले ले भाग लेतन, मेहरारू रहते हुए ले भाग। हाँ बहिनी, तू सही कहत यहाँ, भले तू हमका बताए दू। आजुए उनकर हम खबर लेई थी, आजे आवे तो तब उनका हम खबर लेई। अच्छा दीदी, अब चल कहीं बेहन लगा के रहा, जना कहा बताए, हाँ, तो हमारे गाँव में थी बहिन रही, बताए सुना। बहुत नीक करू बहिनी, तू बहुत अच्छा करू, जौन चली आओ हमरे के यहाँ, कम से कम ओका नदीगाड़े पूरा रास्ता हमका पता चल गया। अब चलते, चलो। हाँ दीदी, तू जानो, अंदर हम जानो। हाँ बिट्टी, ठीक है, जा। हम कही कि नदीगाड़ा हमका ना देखत रोज रोज, ई भगवतीगाड़ा बौराए गया है दूसरे के पीछे। आवे दे आज भगवतीगाड़ा के, इनकर खबर लेक बने के, एकदम मारे यहाँ मार जीव कचाए गया है इनसे। नदीगाड़ू जब देखा तब इनकर, आवे दे तब चलता ही घरी। हाँ, ई कहत ही? हाँ, हाँ, हाँ। अरे, हम कहत ही, काहे तू दिक्कत लेत हो? दिक्कत काहे के लेत हो? जब हम बाटी जौन पैसा कौड़ी जौन जरूरत होए ना, काम तो करत हू ना? हाँ, हाँ, काम करत हू ना? काम करत रहा, जौन पैसा कौड़ी जरूरत पड़े तौन हम तो बाटी, तोहका दिक्कत कौने बात का है? हाँ, भागे छाड़े वाली बात छोड़ा। ओका सब हटावा। देखा, ऐसा है, ये रहबू तो काम धाम करत रहा, दुई पैसे तू कमात रहा, जौन घटे बढ़े तौन हम बांट। जवन काम भगाते का बताई हम। चली घरे, कम से कम पानी वानी मिले। अरे, कुछ पानी वानी मिले? रगड़ घाम बा। खुश रहा, खुश रहा। कहाँ यहाँ चला? अच्छा, खेत गरा देखे क्या? हाँ, बेहन लगवइया ही, मनई वनई करवइया रहे। अच्छा। वही गरे हम कह रहे थे, खेतवा जाए देखी कैसे बा, कैसे नाई बा। कह रहे थे, टहर लें भैया, मनई चार ठे कह देब, लगाई देबे हमहू। हमार बेटवा एक रात बहरे चला जात है, और कहन बाबू घेरे रहे, वही हमारा चला के रहे, देख के आए। अच्छा, तो घमवा तेज है, ये नाते चला आए था। का करी, जान ला, बैठे, बैठे, अब बैठे। वो अवस्था ना रह गई बचवा, कैसे जिंदगी भगवान पार कर रहे हैं, बस इसे ठीक है। अरे, तोहार परिवार तो देखत ही तुसे ठीक ही रहा है, बस ये थोड़ा तोहरे बेटवा में थोड़ा बहुत हमहू ऐसे हल्ला सुनत ही, ओसना है कौनो खास। हमार बेटवा मगर इस बा ना है भैया, हल्ला सुनत है भैया, का बात यह है बतावा। अब देखा काका है, अब का बताई, अब गाँव के मामला गाँव में रहे तो ना ठीक बने। अरे, अगर कौनो बात होत होय तो हमका बतावा ना भाई, ऐसे देखा, कौनो बात कमात धमात बढ़िया नहीं, का हम ना कहती, तोहार मान सम्मान सब करते हैं, बढ़िया है, लेकिन आज के युग में जवन है थोड़ा बहुत चक्कर छोड़ दें, ठीक है। के चक्कर बचवा? अरे, हम देखी तो खेते बारी जात हन ने, हाँ? बतियाते जात हन। अब भाई पूछे तो कहते बिजनेस वाले काम है, बिजनेस के फोन आए। नाहीं, हमार बेटवा ये होबे न करे। गाँव में 10 गाँव पूछ जाओ, हमरे बेटवा सब बखान करत हन कि उनकर बेटवा एक बाटे रंजितवा बहुत बढ़िया मनई है। अरे ठीक है, बढ़िया है, लेकिन 10 गाँव में हमहू जाई तो आपको क्यों ना बताए? जवन बताइए, बहरे का आदमी बहरे के बताइए। अच्छा। हाँ, वो कैसे हैं? आई पूछब, मार बेटवा, आई पूछब। बेटा, एक दाँय पूछ लिया कि बेटवा कतौ गलत रास्ता पर ना चलते हैं। कौनो एक ही लड़की है, शायद उनके ऑफिसवा में रहा। ऑफिसवा में? हाँ। तो अब का हो, सब रखे, लेकिन उन्हें देख लिया कि टहरावत है, ज्यादा क्लोज ठीक ना है बात, और का। अरे वो बिजनेस के बात करत रहा थे, कौनो ऐसे कौनो बात ना है बेटवा। जानते ही है कि एक भाग जात बा, वही ना के बची रहे, समझे? देखते ही है, एक दूसरे के छोड़ के तुरंत भगा ले जात। अरे बचवा सही कहत है। हाँ। आजकल ये जुग जमाना खराब तो बटबे किए ने, मगर हमार बेटवा ये बा ना है। चलो, आपन माथा के खट्टा थोड़ा बात है। ना बचवा, ऐसे कौनो बात नहीं। आस पड़ोस का आदमी ने बताया का हम जाए विदेश बतावल। हाँ, हाँ, बताए दीने है, काने डाल दीने है, अब आ जाइए तो उनसे हम कायदे से पूछ लेबे। प्यार से पूछे आराम से। अरे प्यार से पूछब का हुआ? ठीक है, ठीक है। वो नहीं बिताए बीते घर चले, अब हमार जवन होए के रहा, होई गया। बात ठीक है, लेकिन देख लिया एक दाई। आए देख ले। ठीक है, चलो। हाँ, चलते भैया। ठीक, बाय बाय। हाँ, हाँ। बा, बड़ी दिक्कत है। केनहू बेचारू के बेटवा के मने करतूत जनते ही नहीं है ना बे, कि हमहू देखे ही दुइ तीन दाई जवन है कान के कलिया के टहरा। अब हमें भाग गया लइके तो बेचारू परेशान हो जाइए कि पतोह के लिए कहाँ रहिए। भगवान भला करे। बाबू, अरे कुछ पानी वानी मिले भैया, का बताई, हम तो कामे धामे से लौटे के बाद पानी वानी नहीं मिले। आ, कहाँ गऊ, जल्दी आवा। फोन आई बा। हेलो, हाँ, देखा ए सहाय, छोड़ के भागा जिन। हम कहत हई, देखा जवन बा, यहीं परी रहा, तो उसी अच्छा से बा, नहीं। के आटे? हेलो, कहा तही ना, एक बार बार फोन जिन करला। अरे, तू समझतू तो है ही नहीं। देखा ए सहाय, छोड़ छाड़ के तू भागा जिन, बाकी हम ना जवन पैसा कौड़ी जरूरत पड़े देब, लेकिन भागे ओगे जिन करा, अरे भागे कोशिश जिन करा, जिन भागे सोचा, ई ही तू रहा। हाँ, तोसी अच्छा केहू मिले ना, इहे जान ले तू। के आटे? हेलो, कहीं दिन एक फोन जिन कर, बताई भतार हम। मारब चाहे जे हा, ठीक है, नहीं इज्जत उतार लेबे तोहार। इतना जान लगे, कहीं संगही मेहरारू का बताई हम तो जान। फोन। ई बतावा के आ, हमका बतावा के आ उ। देखा, तू समझतू तो हइये ही नाही। के आ, पहले एक बार बतावा। उ देखा, हमरे ऑफिस कहाँ सेक्रेटरी अटे, उ बदली कराई के अंतई जात बाटे, हम आते ओकर कहा थे, अंतई तू जिन जा, इहीं तू रहा जवन अटे, कहे के मतलब ओकर पैसो बढ़वाई दे, आखिर वो अधिकारी ये चली, ओसे हमरो बाई जाई चले, अपनो जौन नौकरी हम खाई बैठी। का बात है? भिया चार पैसा दुल्हनिया, का बात है? तू सुना पहले बुढ़ऊ, अब परसोइया गुलबो आए रही, हाँ। कहत रही, इनकर नियत कुछ ठीक नाय बाटे। हमहू सुनत ही। अब जान लो बेटवा, ई जौन कदम उठाए हा, जान लो बहुत खराब करते हैं। हमार नाक कट जाए। अरे राजू बाबू, हम कहत ही तोहरे समझ में नाय ना, अगर अधिकारी के वह सेक्रेटरी अपन बदली कराई जात बा, तो हम बताओ ओका कहत ही, कहा तू ही रह जौन ओकरे आधार से हमहू लागे ही, दुई पैसा कमाते ज्ञान तोका के देखे, एकर के देखे, और पैसो काम कहाँ से आए, तो धानो लगावे कहाँ कहाँ? हम ओका समझावत ही, तू तो ये राजू उल्टे सीधा तुसे समझत ही, तो ओका भर दे आई के, आज तू हमरे जो पंचर भरे लागा। गांव देश में इतना फुआ फुआ होत बा, चारों ओर हमार बेइज्जती होए, और सब कहत है, का वो झूठ कहत है? अरे तो झूठ ना बात के केहू कमा खा देख सकत है, एकर सब जानत है, कहो 10-10 दिन सब बेर लागे, महीना महीना लागे, एक दिन में इनका काम हो जात बा। केहू देख सकत, केहू कह सकत, तो बताओ तो, हाँ? तो ओकरा समझे के ना चाहिए, आज तक हम जौन कहो, कतो हम गवई और ना की। अब अभी में दुल्हनी जब जात रहा है, हाँ। दुल्हनी कहत रही, बेना हो कर, बस कहत का बेना हो कर, का बेना तो के का हमके? आए तो के का हमके ठीक, जब ले हम घरे ही ओलरा ही बैठे, काम ना आएगा, मान लो तब तक बेना हो को गोड़ मीजे कुल करा, हम कहती जब हमका ड्यूटी के समय होई, हम ड्यूटी जाते हैं, अब बेना तोहार हम कब देखी कि हम ड्यूटी जाए। ठीक है, मगर बेटवा, जौन चारों ओर सुनात बा, ई हमका बहुत खराब लागत बा। हम कहत ही बाबू, तू जांच पड़ताल कर लिया। हम राजू नहीं कहा, इस कहे कर, बताओ, शादी बियाह हमार होई जी, मेहरारू लड़का हमरे बाटन, हम चल दूसर के मेहरारू लड़का लेके रहबे? तोहरे इतनी समझ नहीं आ रहा, तू बुढ़ाई गया, तू जौन आधा गोड़ तोहार जौन चियारी चला गया, तू राजू ने काहे खातिर सोचा था? और समाज में हमारा इज्जत रहे दिया। अरे राजू बाबू, हम कहत ही, हम सुधर नाई ही। आखिर बतावा, घर दुआर हम देखत ही, मेहरारू लड़का हम देखत ही, तोहार बुढ़ौती हम देखत ही, हम गलत कहाँ करत ही? न गांजा पियत ही, न दारू पियत ही, न केहू दुआरे मुहारे जात आवत ही। अपने दफ्तर से घरे, घरे से दफ्तर हम दुई काम करत ही। तबो राजू ने तोहर कुछ एड़ी भर दे, तू तो दूसरे के घरे में आई जात है। हमरे तो ई लागो कि हमार धान गेहूं कैसे लागे, हमरे बाबू देखत हा बीमार होई गया, बुढ़ा नहा, उनका कैसे होई, दूध गदेला बाटे, नात बात हाँ। हाँ, का जानता ही बेटवा। अब ऑफिस दफ्तर का काम है, अब अगर बाबू केहू फोन आए, ना तो बड़ी अब तो क्या हम ना रखा बे घरे। काहे दुल्हनिया हम काहे चिंता करता है भाई, हम तो बाटी। का कहा बाबू? का कहा था? अरे, तो पर दुल्हनिया ताई तो एकदम पूरा ही संकटी है, तोरे को समझ में ना आवत हम। अरे, जब ये बेटवा ना करे तो हम तो बाटी में का कहा था, हम तो का ओस कहा था कौनो बात। अब हम ना रहब, ना रहब घरे। अरे, जवन खर्चा बर्चा ना रहे, हम देब। मगर ओका सुधारे कोशिश करा ना। अब ऐसे एक बैग कह देबू, नैहरे चली जाबू तो अपने तो बिगड़े। जा घरे में। हम ना रहब बाबू, अब हम जात हई। अब एक पल ही ना रहब, ये तो ए नहीं रही, ये तो उहे रे, हम ही ना रहबे का सोच ला तू। अब हम जात हई। ठंडे दिमाग से काम लेवा करा दुल्हन। ठंडे दिमाग से काम ना है, ये जौन करता है ना, हमका पता नहीं है का। जात हई, हम आऊ ना। नहीं, जा, जा। जा तू, जा, जा, जा। तू इहे चाहत है ना, हम चली जाई, तू राज करबा ना। हाँ, तू जा, चली जा। तोहरे हरदम शंका रात दिन रहत है। बबलू कहे रहे, तोहरे रहे। अरे, हम तो तो बोले, तोहार बोले कि कौनो ढंग है? अब प्यार से ना बात कइ सकते हैं? अरे प्यार से, प्यार से का करे? तू कौनो प्यार से तो भैया बाबू करत रही थे, केवल घर लड़ावे वाले हैं सब, केहू घर बनावे वाले नाहीं ने। आखिर बतावा, जौन तनखइये मिलत लिया, तोहन दोनों जने के तो देई थे। तनखइये में अगर पैसों में तोहरे गड़बड़ी होए तनखइये में, तब तू कहा कि हाँ, का तो कहाँ का करता, का ना। समय से हम ड्यूटी गए, ड्यूटी से घरे आए। अरे बेटवा, ओका समझाए ले दुल्हनिया का, नाहीं बिहान बेहना लागे, कैसे लाग पाए? तू तो रोक नाहीं सकता, कहता जा। तो का करी बाबू, समझावत है ना, तू ही समझत है ना उहे समझत बा, फिर का करी, हम तो पाक जाई थे। तू ना रोक सकत है, हाँ? हम ना रहब। ए रानी, सुनो, पहले सुनो। हम ना रहब, कहत है। हरदम तोहरे से एकदम शंकर हाथ ना है, देखा हम हैंड फ्री कई कहाँ ही लगाई देत है। ले सुनो। हेलो। हाँ सर जी। ले सुन, ले। के के सुनाता सर जी, तू आवत है कि नहीं? और जे तोका भारत है, उनका कीड़ा पड़ाई, सड़ जाए एकदम से। बिन अच्छा नहीं लागत है, हियाँ चला आवा। और पैसा ले आ, पैसा के जरूरत है। सर जी, पैसा के जरूरत है, लेके चलाउ तो और बढ़िया रहा। अरे बिन अच्छी ना लागत, चलाउ तो, नहीं तो हम चली हियाँ से। ओ बोला कहे कोई हमरे समझ में ना आवत बा। देखा सारे, देखे का बोलत बा? असल में ओकर रिटायरी होइत बा बाबू, तू समझता है ये नहीं। सर जी के हाय संग करता है, द तो तनी। हेलो। हाँ, का है, तू के बोलता? नहीं बोल दिया, तई तार काट के ओकर ना। होश से बात करो ना, जितना बार हो सब बिल ले। चेयर के बारे में कुछ सोच। आई का? आवा। आवा तई। हाँ, आवा, जल्दी आवा। ना अपने बेटवा के साइड लेते ना, बस सुना के बतला ले तू। ला। का रे? का भवा तो का हमरे बेटवा के बर्बाद करे तू की हानि है ताई? कौन बोलता है बुढ़ऊ? अरे बुढ़ऊ, अगर बुढ़ऊ अब तोहरी नहीं आए हैं ना, ले दुल्हनिया, ले, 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 ले। ए भतार काटी। होश से बात करो, बता देता है, कही दे है ना। होश से कहीं बात के रे? बताओ तो ना के। होश से बात करो ना। अरे यार, मेरा कोई होत बा, भैया, कहत बा। किस काम महीना जीव ना लागत बा, ऊ ना लागत बा। अरे, ई कहे काम बहुत करे बा, चला हुआ। बोलहु के ढंग हो चाही। आए तो आखिर जब वो अकेल बा, दफ्तर में है, दुइये ठे बाटी, तो का करे जौन बोल बोला के ना रहे, तो का करे जौन चल दुश्मनी ले ले। खूब बतलाई है। अब हम रहब ना। देख लो बाबू, तू देख ले, तू देख, तू सब देखत है, सार मारे, नाक कटाव के ज्ञान बा। हम ये ना रहब। ना सारे, कई देखा सारे ना, जवन चाहत रहे भा, सारे दू रोटी के बनाई के दे? तू सारे बनाई के देबे, कोट का टक्का पहिर के चल निकल जाबे, के दे रोटी पानी? अरे राजू नहीं के हम तो कुछ गलत तो नहीं की, राजू नहीं के ऑफिस के बात है, ऑफिस के बात ना होए, तू जाता तू ना बतलाते। ध्यान बेहन लगावे के माने रहे, पतोहू रहते, दू मनई और साथे रहते लग जाते, मारे, मारे भगाई देता। हम काहे भगाई दे? अब सारे तोहार बियाह होए न दोबारा। मनई आवत होई है, अच्छा बेहन लगावत, उचारे, हम उचारब। चला, चला, हम आवत है। जा, जा, हम कह ले, जा तू, जा। कर क्या भाई? तू का, तू अपने पतोह का महा, आधे ज्यादा तू गोड़ा ना है। हमार जवन तोका उनका खियावत रहे, तते पैसे दे के मनई कराई ले। का खेतो पाती हमार रहे? जा, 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 दून में जा। खेत हमार परती ना रहे।